इज्जत के साथ साथ विदा कर दो, नहीं तो बहुत महंगा पड़ी। तै का लइ जाबे बे टीविया हवा, तोरे टीबी भइ गा है। पाकिस्तान गरीब नंगा। हो मैं निकला गड लेके। गड़िया पर के रखे जा, जा। तू अपने चाचा के मरबे? ओइसे ये यहाँ भो। ए! भोला भाला। आदत सुधार के बड़को गेंदक ना जिन उछला। दिन भर लखेरन के ना घूमबा, कतउ हुआँ मुँह मरबा, कतउ हुआँ मुँह मरबा। का भा बेटवा? सकीना किडनैप होइ गए। अपने मम्मी के नाम लेता तू? नाम बना, ले खातिर बना तो। के लइ गया? उहे नवाब पाकिस्तान के ता ससुर। अरे उनके ससुर का कमा का कैसे लइ गए? ठेलिया लइ गए। अरे तो कहाँ से दे बही हम? सकीना! वल्ला वल्ला, क्या बात है। मियाँ खलीफा मेरे दिल जीत लिए। ये तो सबिता भाभी को भी पीछे छोड़ दिए। वल्ला वल्ला। भाईजान, ए भाईजान, ए भाईजान, काहे यार सुनते ना बतिया तू हमार? एन पुरान होइ गए हैं यार, इनका छोड़ दे अब, नाहीं तो इनके वजह से पूरा पाकिस्तान बर्बाद होइ जाए। हमको लग रहा है भाईजान सही बोल रहे हैं। इन्हें एक पीछे बर्बाद रहा था एकदम। साली लेनो की वीडियो देखा के चलो। भाईजान, ए भाईजान, भाईजान, मुसीबत आन पड़ी भाईजान। का भा लल्लन मियाँ? बहुत बड़ी मुसीबत आइ गई है। मियाँ देखत है, एक से एक मियाँ खलीफा की वीडियो है देखत है। तोरे मियाँ खलीफा कैसे की तैसी। ए लल्लन। गाजी फोन पकड़ता हूँ। हमार जान मँगबे। अरे भाईजान। जान दे देव, घर परिवार में घर परिवार दे देव। अगर मियाँ खलीफा कुछ कहा, ऐसे बजाई देव। भाईजान गुस्ताखी माफ। भाईजान हिंदुस्तानी काफिर आवत है। अपने जबान पे लवांग रखा। सॉरी भाईजान। हाँ, आप बताओ का बात है? भाईजान, तारा सिंह आवत हाँ। तारा सिंह आवत हाँ? हाँ। भाईजान, हम तोही लगे खड़ा हो भाई। का बा, गांड फाट गया था? सुनत जा। तू सबे जात जा, अपने अम्मी जान से कह दा। हाँ। तारा सिंह कल अड्डा पइहें, जौन नलका उखाड़े हैं, ओका ओरान दे दे, ना भैया हमका कुछ न कहिए। हाँ भाई। ठीक है, ठीक है। हम बता देब अम्मी जान से। हाँ। चला। सब जने बता दे, चलो। कल आवत है, उसी भेटाए होए। पाकिस्तान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हू अल्लाह, अल्लाहु अकबर। तारा सिंह। लल्लन मियाँ। हाँ भाईजान। तुम तो बोलो तारा सिंह आ रहा है। हाँ भाईजान। ये तो झारा सिंह निकला। तारा सिंह हम ही हैं। भाईजान, हाथ का प्रयोग ज्यादा होता है का इस समय? नहीं, अभी सकीना से थोड़ा लड़ाई चल रही है। तबे तो हमका ढेर दुबराई गया है। तोका का चाहिए? हमका सकीना चाहिए, इज्जत के साथ साथ दे दे। सकीना के अलावा का चाहिए? तू का देबे गरीब, कर्जम डूबा है साले। भैया, बेइज्जतिया जिन करा हमार। का कहा था भाईजान? कुछ ना, एक साले के धमकावत है। धमकावा? ए, रोटी कबो खाया है? अउ कबे? अगर रोटी जेका जेका खाए क होए ढाबा पे, बोल हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। भाईजान यार, लंठा यहाँ का यार तू? असलम अली खान। अरे फ्री पेलक मिलता का करे? तो का मुल्क के साथे गद्दारी करबे? गलती हो गई भाईजान। कहाँ का सकीना क भतरवा भाई? अरे भैया बचाओ, जन आई सकीनों के लग भाग जायू। अरे हमको लागत है नलको लगा हो, गणिये पटकत हो यहाँ पर। आओ चली से देख। एक मिनट, पूरा पाकिस्तान नाकाबंदी करवा दे, कहूँ बच के जाए ना पावे। फोन करा तुरंत, नाकाबंदी सब ठीक है, चला। नाकाबंदी करवा दे। का भा, अब की ना उचार पाऊ, 200 फीट गड़वाए रही पूरा। फिर ना की गाड़ पटकत रहे। हाँ। हमरे आवत नहीं हो रहा लइके। और एक बात और, तोरे हिंदुस्तान में जितना मुसलमान भाई यहाँ, सबका आजादी हम दिलाऊ। अजब अली, किन किन को आजादी दिलाओगे तुम? का भा भाईजान? भैया, तहीं टीबी पकड़ ले रही। ये टीबी आवा का सकीना लग जाए। का निपोर धरे का यहाँ टीबी लइके? ये टीबी आवा सकीना लग जाए। हाँ यार। इज्जत के साथ साथ विदा कर दो, नहीं तो बहुत महंगा पड़ी। तै का लइ जाबे बे टीबिया हवा, तोरे टीबी भइ गा है। पाकिस्तान गरीब नंगा, साले अगर हिंदुस्तान नारा लगउबे तो 1 लाख रुपया देब। हमका हिंदुस्तान का नारा लगा लगा छोड़। हम अपने मुल्क के साथे गद्दारी ना कइ सके। भाईजान, हाँ। गद्दारी हम करब। हिंदुस्तान जिंदाबाद। तोका चाप तो फाट जाबे। गया निपोरवा हमरे। याद आई लिया, क्यों बीच में आज तोका कबर उहीं खोद देब। ओके my उहीं। ए, गाली ना, गाली ना। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद।